कहो ललका दखिनहा, अरे एन्हन चारो बिटहिनियन का देखो, सकल सूरत कुल बढ़िया है, आँख भगवान देहलै नाई है, डील डौर एतना नीक, पहिने ओढ़े एतना बढ़िया है। ये हमार बहिनी, बस्ती जिलम चार बिटिये इहो मेर रही दादा, आज देखा गए। हे जिज्जी, बेचारिन का बरवो झरा है, लागत है कि बरवा झरा रहा और आँख नाक मुँह रहबे नाई किहा, बाप महतारी भेज दिहिन रोडे पे खड़ी रहो। अब जर परे बस्ती जिला के मनइन का, हमरे लोग तो अपने बिटियन का अस नाई कइ पाइब। हे ललका, तनी बोलाइ के देखो बिटहिनिये बोलत ही केकर बिटिये हुए। अब बतइबे करिहे केकर बिटिया होई केकर नाई। हे बहिनी, बस्ती जिलम केकरे घरे रहत हू तोहरे चारो जनी? अरे हे जिज्जी, सोचत ही कि हमरे लोग बताइ दियब तो हमरे लोग के महतरिया बपो गरियइहैं इनके लोग। हे बहिनी, केकरे घरे रहत हू चारो जनी? तनी बताओ बच्चा, के एतना बौरान रहा पक्के पर भेज दिया है खड़ा होके तोहरे लोग का? ए जिज्जी, बेचारिन बहिर हई, बहिरो हई हो जिज्जी, तब्बे तो महतारी बाप भेज दिहिन। साड़ी के दुकानी पे खड़ी रहत ही और दुकनिया वाले मालूम पहिनाए हैं कि नीक नीक, ऐसे सब देखे तब आवे खरीदे। हे हाँ हो ललका, गूंग बहिर आँख वाँख हइये नाई है, आन्हर ही बेचारिन, और डील डौर नीक रहबे किहा, बाप महतारी नौकरी करे कत्ती यहीं भेज दिहे हैं, पहिने ओढ़े खड़ी रहो, मनई देखी देखी यहीं खरीदिहैं। हाँ, फुरे कहियो। तो ई भूख पियास लागत होई तो कैसे बतावत होइहैं जिज्जी इनके लोग? अरे कहाँ खड़ी है तोहरे लोग, चलो अंदरवा खरीदो साड़ी सूड़ी। अरे दौड़ यार झिनकुआ बप्पा, ये देखो चार बिटिनी है, आँख दीदा हइये ना है, बहिरी हई। अरे नास लोग, ई स्टैचू हो स्टैचू, ई मनई मानुस नाई हो, स्टैचू हुआ। हाँ, जैसे तू कहि दिया तो मेहरारू नाई हो, मेहरारू का चीज उनके देहिया में बना है, देख लिया। अरे ई कैटलॉग के तौर पे खड़ियावा है, आर्टिफिशियल आदमी हो स्टैचू। और चलो अंदर, यह मेर जो खरीदे को साड़ी सूड़ी तो मांगो। तो ये बिकात ही हो भाई साहब, तब काहे नाई खरीद लाई गयो सुखे कत्ती एक ठू बनावे खाए खोई जाती। अरे उनका हाथ गोड़ थोड़ा हिलत है, खड़ियावल ही पहिनाए ओढ़ाई का है। ऐसे खरीदो, ऐसे देखो, ऐसे मांगो चल के अंदर। और मिली ई प्लास्टिक का हुआ लियो, असली भाषा में समझाइत है, प्लास्टिक का मनई हो, चलो। हे ललका दखिनहा, प्लास्टिक का मेहरारू हो, हो। अच्छा, हम आगे आगे चली थे, तोहरे लोग पीछे पीछे आओ और साड़ी खरीद लो अपने मन का। केकरे दुकान पे खरीदबो बस्ती कपड़वा? हे झिनकुआ के बप्पा, हमरे एक जनी सखी बताए रही कि यही बस्ती पक्के पर तुलसी आयन का दुकान है, वहीं साड़ी मिलत है। अरे अब मुड़वा निचवा कइले तोहरे लोग की वही निहरबू। अब बस्ती जिलक मनई जान जइहे कि कहाँ से चली आई बउरहिए ही का। आ वही तुलसी आयन के बगलिया ऊँट का सगरक दुकान है, ऊँट के सागर का है। अरे ऊँट के सागर नाई, ऊन का सागर। और तुलसी आइन के नाई, तुलसियान के दुकान। चली आयु बस्ती जिलम नाक कटावे करती साड़ी लेवे। वही ठेला ठुली के लई लेत रहियो, दुकानी बाजारी मुँह नीक रहत रहा। काहे खरवास बाद सुखे का बियाह है, नीक नियर पहिन लेब तो काव? यक्का दाई तो पहिने के मिली, वैसे नहीं उनका बियाह गौन हाली होत रहा। चलो, लेकिन अंदर जाए से पहले कान खोल के एक चीज सुन लियो, साड़ी लियो लेकिन बजट में रहे। अब एक से एक महंग महंग साड़ी ला के आगे पटकी है, और एन्हन सारे इतना हरामी होता बस्ती जिला का कि अब कुल मिला कहिए, "ये ले लीजिए, वो ले लीजिए, आपके ऊपर बहुत अच्छा लगेगा।" जान परी सार लोग फ्री में दिया था। अब धीरे बोलते भला भाई, अब कूच के तुम्हें धई दी है बस्ती जिला के मनई, ये चीन्ह नहीं परबो। तो पहले बता दी थे जो तो सारे कहिए कि आप गोरी हैं, आपके ऊपर ये अच्छा लगेगा, वो अच्छा लगेगा, तो तू कह दियो कि हम अपने मन का लिए, तोहरे मन का नहीं। हे बड़े जने, तो इनके दुई जनी गोरहर ही, इनही दुई जनी देखाई सड़िया, तब तो बाऊ, हम तनिक सांवर है इनके दुई जनी से, तो हम नहीं देखाई। हद है भैया, मूड़ पिरवाई देत हू, चाहे जनी हू, तय जनी कलाकार ही, हलब्बी हू तोहरे लोग। अरे चलो करिया गोरहर का किया नहीं देखावत हो, गोरहर एक देखावत हो, करिया के छोड़ दिया था। हे बड़े जने, तब ऊँट का सागर किहाँ चलो, यहाँ रहाई दियो। ये तोहरे तीनों जनी एक्के मेरियो का, ऊन का सागर कहो, ऊँट का सागर ना कहो, देखो वही ना कहे लाग्यो कि ऊँट का सागर किहाँ आया है। सब है वैसा है, वहू का ऐसे जबरदस्ती देखा, यहाँ आपके ऊपर अच्छा लग रहा है, यह कुल ऐसा है सारे। सखी सहेलर तोहरे लोग का कह दिया तो कुआं कूद जा, तो कुआं कूद जाबू। पक्के पर बस्ती जिला में साड़ी मिलत है और कहूँ नाई मिली। चली आयु यहाँ खरीद साड़ी, आपन जिला छोड़ का है। अरे सुखुआ सारे के नीक है बियाह नाई होत है। हम तो कई के पछतात है सुखुआ के रड़ुए रहित तो। हे, ऐसन कहा थे जान पड़ा ललका दखिनहा तहार मेहरारू हुआ। हम बोला तो बोला उनके दू जनी का। आवे। अरे साड़ी वाड़ी का नाव तोहरे लोग के याद है एक्को कि नाई कि खरीदही चली आई हो? अब्बे कुल कहिए कि साड़ी का नाम बताओ, कौन साड़ी चाहिए, कौन साड़ी चाहिए। उ आपन जिला नाई हो कि लाए लाए गाँच दियो, जौन मन कहे तौन बिछाओ। ये सारे पहिले सड़िया के नाम पूछा ले, कौन सी साड़ी चाहिए, नाम बताइए। हे जिज्जी, कौन कौन साड़ी का नाम तोहर सखी बताए रही, हम भुलाए गए जिज्जी। अच्छा भली भा, हम तोहरे सहारे रहन कि तोहरे याद होई? तीनों जनी तो रहन जब वो सड़िया के नौवा बताए रही कि यही है, ले लिहाओ। हमरे तो याद है दुइ चार साड़ी के नाव और नाई। तो चला उहा जौन तोहरे याद है उहा हमहू ले लेब, का करब? तो चला उहा हमहू ले लेब। हाँ, एक में की ले लिया जान पर स्कूली का ड्रेस हुआ है रे बउरहियो लोग। वही तोहरे लोग चौराहा पर जौन तरकारी खरीदे थी, जौन ना पसंद आउ तरकारी टूट परी तीनों जनी लेवे का, वह जाने थी कि तरकारी खरीदे आई हो, नहीं बाजार लागा है। हे तू तो बहुत बोलत हो, भला भा हम लौटी जाब। जाओ रहिया जानत हियो। देखत हो भैया लोग, चली आई बस्ती जिलन साड़ी लेवे। जान परत है कि सड़िया पहिनी है तो बड़ी मॉडर्न होइ जइहैं। अरे रहबू जैसे ही तैसे, सड़िया पहिने नाई मॉडर्न होइ जाबू। हाँ, उन्हू लोग का कान भरो कि उन्हू लोग ना अपने मेहरारू खरीदे। हाँ, चली तो शोरूम में वही हमसे मिलाओ। हे ललका दखिनहा, हम आई के पछताइत है यह जिला में। हे जिज्जी, सड़िया के नौवा नाई याद है, झिनको बप्पा बोलिहैं तीनों जनी। हे जिज्जी, जल्दी चलो नाई और बोलिहैं कि नाई आई जल्दी। भैया जरा साड़ी दिखाइए। हे भैया दुकानदार, हमरे लोग का बैगवा परसवा काहे लई लीस बहरवा एक ठू मनई? हाय रे बपई, सड़िया लेब तो तुहा पैसवा कैसे देब दादा? अरे उ बैगवा के परसवा से जमा होई गा है, अब चलो काउंटर पर तब मिली। भैया जरा आप साड़ी दिखाइए इन लोगों को। हे भैया, चप्पलवा पहिन के आए है के बोली तो नाई, दुकनिया बड़ा साफ देखात है। हे भैया, बड़े जोर पियास लाग है, एक ठू मनई वही पानी पीस, 1 रुपया पनियो का लई लिहिन, ऐसा कहूँ हुआ था भैया? हाँ हाँ, ऐसा होता है, चार्ज लगता है हर चीज का। आगी लागे जाए बस्ती जिला में, हमरे लोग के यहाँ आवत हैं भीख उख मांगा वाले भिखमंगा, और जग से पानी उल्द दीत है, चुल्लू पी लियत है, रुपया पैसा नाई लीत पानी के। अरे ऐसा मत कहिए कि बस्ती जिला में आग लग जाए। अरे दिखाइए भैया जल्दी इन लोगों को साड़ी, हम यहाँ से ले जाएं इन लोगों को। अरे जिज्जी, झिनकुआ के बप्पा के बतिया याद राख्यो। अब्बा कही गोरहरी सड़िया तोहरे ऊपर अच्छा लागी, सतर्क रहो जिज्जी। अरे का सलाह करत हो, जल्दी लियो सब जनी चलो। हाँ, कौन कौन सी साड़ी आप लोगों को चाहिए, नाम बताइए। बताओ हो दखिनहा। हे ललका जिज्जी, चार साड़ी के नाव याद रहा, भुलाई गए, दुइये साड़ी के नाव याद है। हे भैया दखिनहा, सड़िया का नौवा भुलाई गई, चार साड़ी के नाव याद रहा और दुइये कहत ही याद है। ये ललका दखिनहा, आप लोगों का नाम बहुत बढ़िया है। चलिए चलिए, बताइए, जल्दी दिखाएं। बताओ दखिनहा, जब तोहरा ही याद है खाली। झोर झट्ट सियन सिट। क्या क्या क्या? आ कहन तो मनई झोर झट्ट सियन सिट। भैया, आप समझ रहे हैं कौन सी साड़ी का नाम ले रही हैं? आज तो हमारे शॉप पे लेडीज भी नहीं है एको, लेकिन इस टाइप की साड़ी का नाम आज पहली बार सुन रहा हूँ। अरे हे दखिनहा, तू सड़िया के नौवा भुलाए तो नाई गइउ? अब हमारी माई परे जा, सड़िया के नौवा उवा नाई भुलान है। देखाओ जौन कहन है मनई। दुई साड़ी के नाव भुलाए गन तो ऐसे का, दुई ठो तो नीक से याद है हमरे। जरा एक बार फिर से कह दीजिए, हो सकता है मैं ही कंफ्यूज हूँ। लियो कही थे, सुनो, झुआर झट्ट सियन सिट। अरे भैया, दिमाग लगाकर, गेस लगाकर सोच लीजिए, आप तो दुकानदार हैं, गेस लगा लीजिए, और क्या करेंगे, थोड़ा गांव देहात की है, मान लिया उल्टा सीधा कुछ याद हो गया हो, ना ठीक से याद हुआ हो, आप अपने दिमाग से भैया जरा निपटा दीजिए तो ज्यादा अच्छा है। झुअर झट्ट सेन सिट्ट, कहीं आप जारजट और सिंथेटिक तो नहीं कह रही हैं? बस, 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 सही पकड़ियो, सही पकड़ियो मनई, राम दे गौ किर सही पकड़ियो, इहे सड़िया इहे। अरे हे भैया, तनिक तनिक हमरो सड़िया के नौवा याद होइ गए एक ठू। जान लियो तीन साड़ी के नाव याद होइ गए, दुई दखिनहा के मिलाए के एक हमार। हाँ, हाँ, बताइए। जरल का साड़ी, जरल का साड़ी। अरे, अभी आप बस्ती में आग लगा रही थी, अब जरल का साड़ी मांग रही हैं, यानी जल गया साड़ी। अरे, ये कौन साड़ी का नाव हुआ हो? जरल का साड़ी। अरे चला, बड़े ठिकाने से याद होई गए। एक तो साड़ी का नाव याद करे के रहा तो ना याद होई। याद करें तो याद भय। अरे भैया, फिर से दिमाग लगा लीजिए, अब ये जो बताई है इनके भी साड़ी के कहीं जरी की साड़ी तो नहीं कह रही हैं आप? हाँ, हाँ, बूझ गए भैया, बूझ गयो। अरे ये तो कहो भैया, आप दिमागी है, दिमाग लगा ले जा रहे हैं, हम होते तो दिमाग ही ना लगा पाते। हे मनई, एक ठो सड़िया के नौवा हमरा याद होई गए, किचन के कढ़ाई वाला साड़ी, किचन के। जान लो चारों सड़िया पुरियाई गा मनई। अब भैया ये किचन की कढ़ाई वाली साड़ी कह रही है, किचन की कढ़ाई वाले में कढ़ाई वढ़ाई लोटा गिलास छपा रहेगा क्या? इनकी साड़ी का नाम ज्यादा कंफ्यूजन में नहीं डालेगा। ये चिकन की कढ़ाई वाली साड़ी मांग रही हैं, बेचारी किचन किचन कर रही हैं। हे मनई, देखाओ सड़िया, लेकिन ई ना कहो कि तू गोरहर ही, तोहरे ऊपर इहे साड़ी अच्छा लागे। हमार जौन मन कही तौन लियब। हम एह नाते पहिले बताई दी थे, नाहीं तो हमार झिनकुआ के बप्पा हमार रहिया में बोली। और जैसे झिनकुआ के बप्पा कहे रहे कि यह जिला के मनइये ऐसे होत है, सारे सही में ऐसे सब हैं। ए ललका, अरे तनी वका मोटकी का समझाई, मराई डारी हम्मे। हो देखो बताई दीस कि सारे वारे कहत रहे। नाही मनई, जिज्जी के सुने में फरक होई गए। झिनकुआ के बप्पा कहत रहे, यहाँ का मनई बड़े प्यारे हैं, अच्छे से साड़ी देखावाला। देखाओ भैया साड़ी, लेकिन ठगे वगे ना, बजट में रहा है। और जो रुपया छोड़इबे तो तुरंते छोड़ दी होते, यह जिला में अपने गौवा भर के मेहररुअन का लाइव साड़ी खरीदा है। यहाँ शोरूम है ये, यहाँ छुड़ाने उड़ाने का काम नहीं होता है। एक बार लिखा रहता है, वही दे दो, घर जाओ। तब बाऊ बड़ा ठगा है यहाँ का कुल। तुहे वबा माई लूट के लई जा, जाई था अपने जिलम खरीदा धरे रहो आपन। भैया जरा मैं माफी चाहता हूँ इन लोगों की तरफ से, क्या बताएं, हमारा दिमाग खराब हो गया। अरे हमारा भी दिमाग खराब हुआ, ले जाइए आप इन लोगों को। चलो, आ रही साड़ी खरीदे।